बड़ी ना होतू ना, तब यही पटक के तोहका खुमुच देई। हाँ, लेकिन हम छोट बड़े के लिहाज करीत है। बड़की जिज्जी के जिंदगी के सवाल बा है, अगर हम ना बताउब ना, फिर ये जान लियो, अगर बड़की जिज्जी के जिंदगी खराब होए ना, तो ओकर जिम्मेदार सिर्फ तू होबू ललका जिज्जी, सिर्फ तू। हाँ, हाँ, होई दे हमें जिम्मेदार, लेकिन पहले बड़की जिज्जी से बात हमें कइ लेवे दे। अरे ललकी दखिनही, आखिर काहे तोहन लड़त है आपस में? का कहे चाहत है? पहले बताओगे तो हमें। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, कहत तो बाही, जेसे तू इतना प्यार करत हो, जेकरे ऊपर तू इतना विश्वास करत हो, जेकरे ऊपर तू अखिया मून के अपने से भी ज्यादा भरोसा करत हो हमार जिज्जी, उहे तोहरे अखिया में धूर झोंकत है जिज्जी, तोहरे अखिया में धूर। उहे इंसान तोहे धोखा देता। ओ माँ, माता जी, ई का कहत है ललका जिज्जी? इहे बतिया त हमहू बतावे वाली रहे बड़की जिज्जी से। कहूँ ऐसन त नाई कि ललका जिज्जी के पता चल गया होए बड़े जने के बारे में? हे ललकी, आखिर तै का कहै चाहत है? काहे इतना घुमाए फिराए के बोलत है, आय? साफ साफ काहे नहीं बतावत है? आखिर का बात है? अरे साफ साफ अच्छे से बता, तोर कहै का मतलब है ललकी? हे बड़की जिज्जी, हिम्मत तो नाई पड़त बा तोहसे कहै के, लेकिन बहुत हिम्मत जुटाए के आई है तोहसे बतावे। अपने दिल पे पत्थर रख के आई है तोहसे बतावे जिज्जी। तुहू अपने दिल पे पत्थर रख ला तब सुनू। हे जिज्जी, तोहे दुख पहुँचावे के हमार कौनो इरादा नाई है। तोहर घर तोड़े, तोहरे खुशियों में आग लगावे के हमें कौनो शौक नाई बाटे जिज्जी। बस खाली हम तोहरे जिंदगी के बारे में सोचत है, यही के मारे हम आई है तोहसे बतावे। का बतावे आई है रे ललकी? कि तो भिलभिलाए ले पहले, या तो फिर बताई दे। से भिलभिलाए भिलभिलाए का जानी का घुमाए घुमाए बतावत है, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। हैं, नहीं तो अबे हमें बहुत काम करे के बाटे और हमरे सैया जी गए हैं बाजार करे, हमरे खातिर चूड़ी, साड़ी, मेकअप सामान लियावे। हाँ, तो उनके आए से पहले हम सारा टहल बूत कई खलियाई जाई, ताकि वो आवे तो अपने हाथे में चूड़ी पहनावे, में साड़ी पहनावे, बोल के गए हैं। और तोहन यहाँ आई है रमझल्ला करे है, का जानी का गोल गोल घुमाई रहे है, साफ साफ नहीं बतावत है, हमार फालतू के समय बर्बाद कर रहे है। अगर साफ साफ बतावे के हो तो बतावा, नहीं फिर हम चले अपने टहले में। हाँ, मेरे पास टाइम नहीं बा उतना। हाँ, जौन बोले बतुआए के हो फिर अपन बाद में बताओ। ए हमार बड़की जिज्जी, तोहे शौक सिंगार करे के बहुत शौक लागत है ना? भाई उहे मर्दा ही न रहे तो सारा शौकवा सिंगारवा का होत तार जिज्जी? तो ना तू सुनबू हमार बतिया? अरे ललकना भतार काटो, तोरे कुछ अकल बुद्धि बा कि नाई? आय, हमार शौक सिंगार तू छुड़ावे चली हो? अरे शौक सिंगार तब छूटत है जब मर्द नाई रहते। अरे भगवान हमारे हवात बनाए हैं, सही सलामत रखे हैं हमरे पति के, हमरे सुहाग के। काहे हमार शौक सिंगार छूट जाए रे? काहे छूट जाए? काहे तू अनाप शनाप बकत है रे ललकी भतार काटी? हे बड़की जिज्जी, हम जानत है तुम्हें बहुत दुख होई बात सुन के। तोहार पति तोहार होते हुए भी तोहार नाई हैं। बड़की जिज्जी, जौन हम कहे चाहत है, तू दिल थाम के ई बात सुन ला। तोहरे पति के पुरबहिया के साथे चक्कर चलता है। ए जिज्जी, बड़े जने पुरबहिया के राखे हैं। ई ते का बोलत है रे ललकी? अरे होश हवास में है कि नहीं? कहो भांग वांग तो नहीं पी ले है? जवन मन चाहत है तवन ते उलुल जुलुल बक्के जात है, हैं? ते का आलतू फालतू बोलत है हमरे पति के बारे में? हैं, काहे लांछन लगाए रहे थे उनके ऊपर? हाँ बड़की जिज्जी, ललका जिज्जी सही कहत हइन। बड़े जने के पुरबहा के साथे अफेयर चलत है, दोनों जने चक्कर बा है। उहे हमें आए तोहसे बतावे। जान पड़ा तो ललका जिज्जी जान गइन, उहे उनहु तोहसे बतावे आई हइन। बात सच है हमार बड़की जिज्जी, बात सच है। अरे मोरे मैया रे दादा रे दादा। अरे बड़की जिज्जी, ई का करत हौ तू? रुक जो रे ललकनी भतार काटी, तहूँ प्रसादवा लेहे जो। रुक जो, बिना प्रसाद लेहे जिन जाए कहत हई, रुक जो। अरे मोरे मैया हो दादा, भागा, ई तो बड़की जिज्जी मारे पुतारू होइ गई हैं। और गोर गाल पे हाथ के पंजा पड़े तो छपि जाए दादा ई। अरे मोरे माई रे, भाग रे ललकी भाग, नहीं तो इस बड़की जिज्जी हमें मार देही तो हमरे घरे वाले पहचान ना पाई। अरे मोरे माई रे, जान बची लाखों पाए, भागो। रुक रे ललकी भतार काटी, कैसे ते हमरे मर्दे के ऊपर इल्जाम लगाए है? रुक, आज हम तोके छोड़ब नहीं, रुक। मोटका भैंसियो नहीं तो आग लगे जरी जरी मोरे मैया। मार दीन हथियो, हमार आँख दीदा फूट गए रे ददाई। बताई ललका जिज्जी प्रसादी पाएन हम। अरे मोरे माई हो, अरे मोरे दादा, अरे मोरे मैया, कि हमार फोड़ देस मोटकी। ना कहीं हम आए बतावे के भैंसिया के, एकर जिंदगी चाहे आबाद हो चाहे बर्बाद हो। ये कोनो मतलब है नहीं रखे चाहत रहा। झूठे हम गए इंक्वायरी कई के आए इनकर, बतावे इनकर जिंदगी संवारे। केहू के बीच में ना पड़े चाहे। आज हम जान गए दादा। अरे, अरे माई रे माई, हमार अखिया दीदवा कुल फूट गवा। अरे अखिया से कुछ बुलगाते नहीं बाटे। अरे दादा, ये दादा, ये जैसे झौड़ी आवत बाटे। हाँ, चली बहिनी, नहीं तो दूसर को अखिया वहाँ फोड़ दे, मोटकनी भैंसिया, कोनो भरोसा नहीं, नहीं कर। अरे हन बतावे, उल्टे मार के हमार अखिया फोड़ देस रे दादाई। अरे मोरे माई हो, ललका जिज्जी होशियार रहिन जौन भाग गइन। हमही बैल बुद्धि रहे जौन प्रसादी पाई गइन। अरे माई हो, अखिया बहुत जोर पिरात बा। आय माई हो। छोड़ब। रुक रे, ए करेठी, रुक, कहाँ गए? चली हैं देश के माई लोग हमरे मर्दे के ऊपर इल्जाम लगावे, इतना बड़ा लांछन लगावे आवत गई हैं। इनके भतार काटो लोग के लागत कि हम विश्वास कइले बा इनके सबके बाती पे। कब्बो ना, कतई नहीं, हमें अपने मर्दे के ऊपर अपने से भी ज्यादा भरोसा है। हमार पति भले का कुछ होए, लेकिन हमें धोखा कबो नहीं दे सकते। इतना प्यार करे वाले मनई अगर धोखा दे चले ना, तो प्यार के ऊपर से मनई के विश्वास उठ जाए। हाँ, तो अपने पति के ऊपर हम अपने से भी ज्यादा विश्वास करी थे। ऐसे जे आए जौन कह दे तवन हम मान लेब, ऐसन कतई नहीं हो सकत, कभो ऐसन नहीं हो सकत। हमार पति हमें इतना प्यार करत हन, मानत मोहात हन ना, तो भतार काटो देख के जरा सुलगत जाथिन कि बड़की जिज्जी के मनसेधुआ काहे इतना मानत मोहात है, काहे इतना उन्हें प्यार करत है, काहे इतना शौक सिंगार करावत, काहे इतना बढ़िया बढ़िया पहिरावत ओढ़ावत खियावत है, काहे निहारत रहत है हरदम। इतना उम्र समय होइगे तबो एक दूसरे के मानत जानत हैं दोनों परनिये। चली नमक डाल दे दोनों के प्यार में, दोनों के अलग कई दे। हाँ, दोनों परानी आपस में झगड़ा लड़ाई करिहीं, मार फौजदारी करिहीं, हमरे सब मजा लेबे। हमें खूब अच्छी तरह पता बा है, टोला पड़ोस के केहू केहू देखे नाहीं चाहत सुखी में, हमेशा देखत जरत रहत हन। अरे हमार खुशी कौनो देखब नाहीं सोझात बाटे, न ललकिन दखिनाही भतार काटिन के हम अच्छी तरह से जानी थे। हाँ, बहुत होइ गया, अब हम बर्दाश्त करे वाली नाहीं है। एक दाईं अगर हमरे प्रति केहू कुछ कहेस ना तो हम बर्दाश्त कर लेब, लेकिन हमरे पति के ऊपर केहू अंगुरी उठाएस ना, उलुल जुलुल बकेस तो हमसे बर्दाश्त न होए। खदीदा मार के फोड़ देब, टंगरी संगरी कुल तोड़ तार देबे। हाँ। का हो ललका जिज्जी, काहे आई बाटू, हैं? का है बोला? ए दखिनाही, दखिनाही रे, हम बड़की जिज्जी की जिंदगी ऐसे खराब होत नाहीं देख सकित, नाहीं देख सकित रे दखिनाही। त का करी, का करी हो? जब मोटकी भैंसिया के हमने के बाती विश्वासे नाहीं बाटे, मोटकना विश्वासे नाहीं करे चाहत हैं त का किहा जाए? ऐसन त नाहीं ना कि हम सब छुपाई लिया, नाहीं बताए, जाए जाए उन्हें बताए हैं कि मोटकी भैंसिया भगाई देस, आँख दीदा फोड़ फाड़ देस हमार। सो मलहम पट्टी लगाए के, दवाई सवाई खाई पी के आँख सही करेन। दिना त हमरे घरे वाले केहू पहचाने न पाएस कि के है हम, त हम बताएन कि हमही नहीं तोहार पतोहिया। तना हमार अखियो दीदवा फोड़ दे रहीन मार के, कैसे ताकत ताकत बुलकावत बुलकावत आँख आएन। का चाहत हू ललका जिज्जी, हाथ गोड़ हमार तुरवावे चाहत हू, हैं? नहीं, नहीं रे दखिनाही, हाथ गोड़ तो नहीं तुरवावे चाहे, लेकिन हमने बड़की जिज्जी कैसे विश्वास दिलाई, ऐसन का किया जाए, समझ में नहीं आवत रे दखिनाही। लेकिन हे दखिनाही, एक आइडिया हमरे दिमाग में बाटे, ऐसे अगर किया जाए ना, बड़की जिज्जी के उ सच्चाई देखे के मिल जाए, जौने चीज से बड़की जिज्जी अनजान हैं। उनके अखिया बड़े जने पट्टी बांधे हैं रे दखिनाही जिज्जी के अखिया पे, एमे बड़की जिज्जी कौनो गलती नहीं बाटे। जब वो आँखी पट्टी खुले तबे वो देख पइहीं बड़की जिज्जी। बड़े जने के सच्चाई अपने आँखी से देखी गई हूँ। हाँ ललका जिज्जी, ई बतिया त हम मानित है, जब उनके सच्चाई दिखाए आँखी तबे उनके आँखी पर के पट्टी हटे। लेकिन अब कैसे का किया जाए? हे दखिनाही, जैसे जैसे हम कहित वैसे वैसे तय कर। हाँ, बस एक बार खाली बड़की जिज्जी हमने के बात मान ले ना, ओकरे बाद में वो सच्चाई उन्हें देखे के मिल जाए। जौने चीज से बड़की जिज्जी अनजान है और देख नहीं पावत हैं। चल, चल रे दखिनाही, एक बार फिर चल हमार बात मान के। चल के बड़की जिज्जी से कहा जाए कि बड़की जिज्जी ऐसे ऐसे तू कर। और हमें पूरा विश्वास बा कि बड़की जिज्जी यह दाईं हमने के बात जरूर मनिहीं। हाँ, वो अनदेखा न करिहीं, काहे कि उनके जिंदगी के सवाल हवे। एक बार तो आजमाए सकत हिन ना। अगर एक बार बड़की जिज्जी ई कह लेही ना, तो बड़े जने के सच्चाई केहू न छुपाई पाए जिज्जी से। बड़े जने चाह के भी न छुपाई पाही सच्चाई, तो उनके आँखी के सामने सारी सच्चाई आई जाए। चल रे दखिनाही, चल हमरे साथे ही लागे, चल। सही कहा थू ललका जिज्जी, ई बड़की जिज्जी जिंदगी के सवाल हवे, ऐसे तो हम सब हार न माना जाए। चला एक बार फिर से देखा जाए ना आजमाई के। हे ललकी दखिनाही, हे ललकी दखिनाही, कहाँ है रे तनन दुनो मिली? अरे दादा हो, हमरे अखिया कुछ देखात नाई बा, करिया करिया खाली हमें लौकत है। ललकी दखिनाही, कहाँ है रे तनन? ए बड़की जिज्जी, कैसे तुम्हें दिखाए जब तू आन्हर हो गई हो? अरे दिमाग के चोट लग गया बा जिज्जी। अरे वाह जिज्जी, अब तुम्हें कबो न दिखाए, तू अंधी हो गई हो वाह जिज्जी, अंधी। हाँ, हमार बड़की जिज्जी, इतना अच्छा परिवार रहा, इतना हंसी खुशी से रहत रहा दुनो परानी। भगवान तोहर खुशी नाहीं देख पाएन, जौन अखिया छीन लेन तोहार। अब तू कैसे करबू खाबू जिज्जी? अब तो बड़े जने तोहे छोड़ देई है, तोहे ऐसे अकेला बेसहारा छोड़ देई है। के कुल करे धरे बड़की जिज्जी? अब का होए ददाई? तोहरे तो आँखी के रोशनी चला गवा। अरे ललकी दखिनाही, ऐसे तोहने काहे कहत है? तोर बड़े जने हैं ना, वो हमसे बहुत प्यार करत हैं, भले का हमरे आँखी में रोशनी नाई न का भा। वैसे भी जब हमरे आँखी में रोशनी रहा, तब वो हमें कुछ करे धरे नाई देत रहन। तो जना एक जगह हम मनई हो गए हैं, अब तो औरो न कुछ करे देई हैं। अब तो हम कुछ करो न पाओ, हमरे आँखी लौकबे नाई करत। अब जौन कुछ रहे, वो नहीं कुल करी ही धरी हैं। अरे बड़े जने से कौनो शिकायत ना हो ललका दखिनहा, बस खाली वो एक शिकायत बा, हमरे अखिया के रोशनिया चली गई पहली। अरे मोरे भैया, अब बिना आँखी के रोशनी के हम कैसे जिंदगी जियब आपन? तोरे बड़े जने कैसे कैसे हम देखब रे ललकी दखिनाही, कैसे देखब? हाँ तो और का न दखिनाही, हम तो बटबई किहे जिंदा, हम कौनो अंधा थोड़ो भा हई। हमार मेहरारू भले क अंधी होई गई बा, लेकिन हम बाही ओकर देखभाल करे वाला। बहुत अच्छे से ओकर ख्याल रखब, कौनो बात नहीं है। भगवान की इहे मर्जी रहा तो इहे सही। बाकी हम अपने मेहरारू को अच्छे से ख्याल रखब ललकी दखिनाही, तोने चिंता ना कर, हम बाही। देखे रे ललकी दखिनाही, देखे, हम कहत रहे ना कि तोर बड़े जने बाहेन, काहे से हमें बहुत प्यार करत हैं। हाँ, उन्हें हमार बहुत फिकर बाहे, चाहे हमें केउ देखे और चाहे ना देखे, हमार बड़े जने हमार दुख दर्द जरूर देखिहैं, समझो? तोहरे दोनों जने फिकर न करा बिल्कुल, तोहरे लोग के टेंशन लेके जरूरत नहीं बाहे, हमार पति हैं हमरे साथे। इन्हें भतार काटिन तो झूठे परेशान होथिन। और मनसेधु उतना अच्छा है, उतना सीधा है बेचारू, लेकिन उनके ऊपर झूठे लांछन लगाई रही हैं। लेकिन कौनो बात नाई ना, आइन गोड़े मुड़े गिरे लागिन तो हम शर्त लगाई दिहे। अगर हमार पति सच्चा और अच्छा निकला और हमरे पति के पुरबैया के साथे कौनो चक्कर ना निकला, तोहरे दोनों जनी भतार काटो, हमरे पति के ऊपर कबो लांछन ना लगाओ और झूठे उंगली ना उठाओ उनके ऊपर। कहिन ठीक है, तो यही के मारी हम मान गेन। अन्हर होई के नाटक करे लागेन, लोग के साथ हम दे लागेन, ताकि इनहू सब के पता चले कि हमार पति कितना अच्छा, कितना दिलदार है। ए भैया, अब तो हमार मजा ही मजा बा। अब तो हम खूब मलगुब्बा काटब। हाँ, चाहे राती काटी, चाहे दिन में, चाहे बहरे मजा लूटी, चाहे घर ही बोलाई ले। तो हमार मेहररुआ आन्हर होई गई मोटकी भैंसिया। चाहे समनवा पुरबहा के बोलाए के चुम्मी चाटी ना, तब वो मोटकी देख ना पाए। तो हमार मजा ही मजा बा। अब तो वैसे एक्के अंगुरिया हमार घीये में रहा, अब ये सैती तो जान ला पाँचों अंगुरिया अब घीये में बूड़ी बाटे। ददई हो दादा, अब तो हमार बहार होई गई, हमार मेहररुआ आन्हर होई गई। तो अब चलत है, साँझ होत बाटे, ई खबर हम पुरबहा के देइत है और थोड़ा उनके साथे रोमांस भी कर लेबे। होली हो, थोड़ा उनके लाल गुलाल लगाई दी ऊपर नीचे। अब वैसे भी भैया कौनो हमें टेंशन फिकिर तो बा नाई, काहे से कि हमार मेहररुआ समनवा रहे ना, तबो हमें दोनों जने के न देख पाए। हमार मेहरारू ऐसन बा कि कबो केहू बातें पे यकीन ही न करे, काहे से कि हमार मेहरारू अपने से भी ज्यादा हमरे ऊपर विश्वास करत है। विश्वास जवन बा ओके ना, हम एक एक मीठ मीठ बात बोल के ओकर दिल जीत लिहे है। चली तो पुरबहा डार्लिंग से मिली तो थोड़ा रोमांस वोमांस कइके आई थे उनसे। कौनो टेंशन नाई बा, अनहरी मोटकी मेहररुआ के ही छोड़ी था और एकरे बाद अपन चली था ऐश करे। एहे हमार रानी, हमार करेजा, उ कहा ना कि हमें कुछ काम याद आई गया, तो वह हम जाते करे। तो तू अपन बैठी रहा, नहीं तो सोई जा, अपन आराम आराम करे थोड़ा। तो हम अब्बे आई थे का 1-2 घंटा में, ठीक है? हाँ, ठीक है हमार पतिदेव। देखियो बड़की जीजी, देखियो, देखियो कि नहीं, बड़े जने कितना हंसत रहन मार दाची यार के। हाँ, बतावा, देखो कि नहीं? तो रही है का तोहन एकदम से? हाँ, हंसत रहन रे हो। अरे जा हमार बड़की जीजी, तोहे आन्हर होए के नाटक करे के बा, थोड़े आन्हर नाई होए के बा। बड़े जने के ऊपरा तनी नजरिया फेर के देखे होतू ना, केस बत्तीसी निकाल के मार ही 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 करत रहन। कुछ भी होए बड़की जीजी, हमें पूरा यकीन बा कि वही पुरबैया से मिले गए हैं। कहे न 1-2 घंटा लागे। नहीं ना गोरू अपन सूत बैठ जाओ। जीजी हो, इहे मौका बाटे, चला बड़े जने के पीछा करे, दूध के दूध पानी के पानी हो जाए। हमार बात मान ले जीजी, चला यही लागे चला। यही बा ललका दखिनहा, तोहार सबे हमार एक बात माने के लिए तैयार है, लेकिन हाँ, अगर तोहरे दोनों जनी झूठी साबित भऊ, हमार मर्द अगर सच्चा साबित भय ना, तो फिर तोहरे दोनों जनी जान लिहू। ये याद रखू, जो हमरे मर्दे के ऊपर कभो अंगुरी उठाई दिहू ना, तो तोहार सबे अंगुरिया मिमोर के तोड़ देबे खट से। हाँ, हाँ, बड़की जीजी, पक्का तोड़ देहू हमने के अंगुरी, अगर जो हमने अंगुरी उठाएन तो। लेकिन पहले चला जीजी, चला, यही मौका बाटे, यही मौका पे चौका मारे दे। चला यही लागे जीजी, चला, दूध के दूध, पानी के पानी आज होई जाए। फिर तोहे ज्यादा दिन तक ई नाटक करे के जरूरत नाई बंधा होए के। चला बड़की जीजी, चला पीछे पीछे, नाई बड़े जने अबे गायब हो जाही हर हर, फिर हम सब खोजो न पाबो नहीं। हाँ, हाँ, बड़की जीजी, जल्दी चला, देर न लगावा। पिछुआ पिछुआ चलबू उनके, तबे जान पाबू उनकर राज, कौन कुल खियावत है नो। हाँ, हाँ, ठीक है। अरे हमार रानी, हमार करेजा, तुम्हें हम का बताई, कहत त बाही कि सोने पे सुहागा होई गए हो। कवन सुहागा होई गए हो, इतना खुश बा है? आखिर का बात है? अरे, ई तो बहुत खुशी वाली बात है हो डार्लिंग, बहुत खुशी वाली बात है। जवन तोहर मेहररुआ आन्हर होई गई, ई तो थोड़े में एकदम सोने पे सुहागा होई गई। हाँ हमार रनिया, अब हमार और तोहार मिलन खूब अच्छे से होए, कौनो टेंशन ना रहे। अब तोहे हम घर में बोलाउब ना, चुम्मब चाटब, वो कुछ ना दिक्कत बा है। ओके मोटकी कुछ देखावा ही ना करे, मोटकी के समनवा ही हम सब खुल्लम खुल्ला प्यार करा जाई, कौनो टेंशन वाली बात नाई हो। सही कहे हो डार्लिंग, अब चाहे जहाँ मिला भेटावा जाए, चाहे जहाँ चुम्मा चाटा जाए, चाहे जवन कुछ किया जाए, तो कौनो टेंशन फिकर वाली बतिये नाई रही है। लेकिन ई ना होए डार्लिंग कि केहू देखे तो जाके तोहरे मेहररुआ से कह देता, अब का होए? अरे नाई डार्लिंग, हमार मोटकी मेहररुआ ना केहू के बातें विश्वास नाई करत, खाली हमरे बातें विश्वास करत है। अगर केहू झूठाऊ कुछ कहत है ना, तो वो ओके कूच कूच के धर दे, हाँ, भगाई दे, केहू के ऊपर विश्वास नहीं करे। अपने मर्दे के ऊपर बहुत विश्वास रखत है मोटकी, हाँ। नु करेजा, अब कौनो टेंशन फिकर वाली बात नाई हो, खाली तू हमें प्यार करा और हम तोहे प्यार करी। और कुछ दिन बाद हम तोहसे बियाह करके अपने घर में लई आओ और मोटकी अनहरी जाना ही नहीं पाए। तू हमरे लग्गे हमेशा रहबू। हाँ, अपन दुनो जने एक दूसरे में प्यार मोहब्बत किया जाए और ओके मोटकी अनहरी के एक कोने हुईं छोड़ दिया जाए। एक कवर खाना दे दिया जाए, अपन खाए पी के आराम से हुईं पड़ी रहे। कौन टेंशन रहा? बस तू खाली हमार और हम तोहार, हमार रानी, हमार करेजा। देखियो बड़की जिज्जी, देखियो, हमरे सब झूठ नाहीं बोलत रहे तोहसे। देख ले बड़की जिज्जी, अपने आँखी सामने तू, सारी सच्चाई तोहरे सामने बाटे। देख ले, अभी ये सारी सच्चाई, दूध के दूध, पानी के पानी होई गवा। बड़की जिज्जी हो, अब तो विश्वास भा ना तोहे हमरे सबके बाते पे? मार के हमार आँख फोड़ दे रहू ना, लेकिन खुद आँखी से नाहीं देखत रहू, अपने आँखी पे तो प्यार के पट्टी बांधे रहू है। ये देखा, बड़े जने तोहे अंदर अंदर केतना बड़ा धोखा देत रहन, तोरे साथे छल करत रहन, तोरे विश्वास के साथे विश्वासघात करत रहन। देखा बड़की जिज्जी, देखा अपने अखिया से और अपने कनवा सुना। हमरे सबके बातें विश्वास जिन करा बड़की जिज्जी, लेकिन अपने आँखी देखा और अपने काने के सुना, विश्वास करा। देखा, ये तोहर मर्द केतना बड़ा धोखा देत हन तोहे। प्यार के नाम पे तोहरे साथे छलावा करत रहन। बड़े जने पति के नाम पे कलंक हैं जिज्जी, कलंक। अरे मोरे भैया दादा, हम ई कुल देखे से पहले थोड़े काहे नहीं हम आन्हर हो गए रे ललकी दखिनाही। हाय, जवन मर्द हमें इतना प्यार करत रहा, जवने मर्द के ऊपर हम इतना विश्वास करत रहन, भरोसा करत रहन, जवन पति हमार मुँह निहारत रहा, वह पति इतना बड़ा धोखा देत रहा अंदर ही अंदर। हम काहे नाहीं देख पाएन, काहे नाहीं? हे भगवान, ई कुल हम का देखत है? ई कवन दिन देखावत है तू हमें? हमार परनवा काहे नाहीं निकाल लिया? ई कुल देखे से पहले हम मर बिलाई गई होती तो ठीक रहा, लेकिन ई कुल न देखे होई बहनी तो ठीक है रहा। अरे बाप रे बाप, अरे मोरे माई हो माई, अरे मोरे भैया। हे बड़की जिज्जी, धीरज रख, ऐसे हार ना माना हमार बड़की जिज्जी। अगर तू ही कमजोर पड़ गया हो ना, भाई पुरबहिया खाली बड़े जने के बस में केहे बा है। भियान के तोहार सौतन बन के तोहरे घरे चली आए। बड़की जिज्जी हो, ऐसे हार ना माने, लड़, अपने हक के खातिर लड़ बड़की जिज्जी। जे रोए गाए काम न चले, रोज कोनो फायदा ना बड़की जिज्जी। ई लड़े से फायदा बा, अपने जिंदगी खातिर, अपने लड़कन बच्चन के खातिर लड़ा, लड़ा बड़की जिज्जी, लड़ा, हिम्मत ना हारा। हाँ बड़की जिज्जी, दखिनहिया सही कहत बा। हमें जान परत ई दुश्मनी के नाते तोहरे मर्दे की पुरबहिया हथियाई लिहे बा। अपन हुस्न के जलवा देखाए देखाए अपने मोहब्बत के जाल में फंसाई लिहे बड़े जने के। बड़की जिज्जी हो, ई हार माने के वक्त नाई बा है, लड़ाई से काम चले। भतार काटो पुरबहा के इनकर औकात देखावे के परे, इनके देश कमाई के सही जगह देखावे के परे। हाँ जिज्जी, तोहे अपने मर्दे के एकरे चंगुल से छुड़ाए के परे। लड़ा जिज्जी लड़ा, हिम्मत ना हारा, चला हम सब तोहरे साथे हैं। चला जिज्जी लड़ा, चला। ए पुरबहिया भतार काटी, ओके हमरे मर्द मिला रहा रे फंसावे के, हमरे मर्द मिला रहा रे चुरैलिया। अरे मोर भैया रे दादा, अरे मोर भाई, अब का होए? अरे बनवारी, तो तोहर मेहररुआ हवई हो मोटकी। हाँ, हाँ, करेजा, ई त हमार मेहररुआ हो, मोटकी, ई त आन्हर भई रही ना, त कैसे एके देखाई लाग? ई कैसे इतनी जल्दी ठीक होई गई? हम नाहीं समझ पाइत है। अच्छा, हमरा कैसे देखाई लगा उछिनगाड़ू? ए, हम खाली आन्हर होई के नाटक करे रहे, आन्हर होई के। सच्चाई जाने खातिर। अरे, हमें तोरे ऊपर बहुत विश्वास भरोसा रहा, अपने से भी ज्यादा विश्वास तोहे करत रहे, हैं? जब ललकी दखिनाही हमसे कहिन, त हम उन्हन के मार के आँख दीदा फोड़ देहिन। हम विश्वास नाहीं किहे उन्हन के बाती पे, लेकिन हम बहुत गलत रहेन, बहुत गलत। सही बात तो ई बा कि तै हमरे आँखी पट्टी बांधे रहे अपने प्यार के। पर हम देख नाहीं पावत रहे उछिन्ना गाड़ा, तोरी सच्चाई, तोरी राज। हम ते भीतरे भीतरे पुरबहिया भतार काटी के राखे रहे। अने से तोर चक्कर चलत रहा। अरे, ऐसन कोनो बात ना बा मलकिन, हमार रानी, हमार करेजा, ऐसन कोनो बात कुछो नाहीं हो। ई सब बात पे विश्वास ना कर। ए उछिन्न गाड़ू, अब केहू बाते विश्वास करे का रह गया, जब हम अपने आँखी से देखत है खुदे सारी सच्चाई। से के भतार काटी के अपने कोरैचा में सुताए है, प्यार मोहब्बत करत है, चुम्मत चाटत है। हैं? और आई के ही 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 करत है, रंगरलिया मनावत है, सौतिनी के साथे कहत है कि आन्हर होई गे हमार मेहररुआ, बढ़िया भवा। मोटकी के समनवा हम तोसे प्यार मोहब्बत करब, तोसे शादी करब। भतार काटो उछिन्ना गाड़ू, तोहे भगवती माई उठावत हेंगावत लेके जाई। काहे ते हमरे मर्दा के फंसाए भतार काटी, काहे फंसाए रे? ते हम कतई न छोड़ब तोके, कतई न छोड़ब हम। अरे दादा, ई हो, हमें कुछ ना करो दादा, तोहरे मर्दा के नहीं फंसाए है, तोहरे मर्दा खुदे हमसे फंसा बा है। ऐसन बिल्कुल भी नहीं हो सकत, तहीं अपन जिस्म के जलवा देखाए के बड़े जने के फांसे है। हाँ, आज हमने तोहे छोड़ब ना, बताई देत है। आज ऐसन मार मारब ना कि जिंदगी भर भुलाबू ना। जिंदगी में कबो हम कोनो मर्द के तरफ नजर उठाई के ना देखबू। हाँ, हम तो जिज्जी जिंदगी खराब करे चली हो ना, आज तोहे हमने मार मार के तोहार जिंदगी खराब कर दे। अरे बाप रे दादा, ये तो आफत ही आएगी। ऐ जा बनवारी, तू गजब बा। तू तो कहत रहे कि माँ मेहररुआ आन्हर होई गई बा। अनिता एकदम ठीक ठाक बाटे, देखत बाटे सब कुछ। इतना दिन ले तू ओके उल्लू बनावत रहे ना, ला आज तो हई उल्लू बनाई देस। अब तो हमन के मोटकी छोड़े ना, छोड़े ना रे दादा, रे दादा। बाप रे बाप! अरे दादा हो, अरे माई हो! अरे ना मारो बड़की जीजी, ना मारो! हम कब्बो, हम कब्बो ई पुरबहिया का वो मर्द का नजर उठाई के नहीं देखी रे बाबा! अरे बाप हो! अरे मुड़िया फूट जाए रे दादा ई! ना मारो हमें, ना मारो! दाई, हे हमार जानू, ना मारो। अरे दादा, हो, हो, बहुत चोट लागत है। आइंदा ऐसन कौनो करम नाहीं करब, तोरे साथे प्यार मोहब्बत से रहब। कब कौनो मेहरारू के हम नजर उठाए ना देखब, हमें माफ कर जाऊ, हमें माफ कर जाऊ, दादा हो, माफ कर जाऊ। सही रास्ता तबही पकड़ा है तोहरे दुनो जने। आइंदा, आइंदा कबो तोहरे दुनो जने एक दूसरे के नजर उठाए के देखा ना, नजरिया निकाल लिहा जाए हमरे तीनों जनी मिल के। हिजरू पूते उछिन्न गाड़ू नहीं त। अरे साथे धोखा, अतना बड़ा धोखा बड़की जिज्जी के साथे, हैं? एके हम प्यार करी थे ना, दिलो जान से प्यार करी थे। एके नफरत करी थे ना, एकदम दिल से नफरत करी थे। तू हमार पति है ना, सिर्फ नाम का पति रहबा आज के बाद से, काम का नहीं। तू हमें का छोड़बा दहिजरू पूते उछिन्न गाड़ू? तू हमरे सकल सूरत और हमरे मोटाई तू हमें छोड़त है? हम तोहे खुद छोड़त है। तोरे ऊपर हम खुद थूकी थे, तोहरे अस मर्द हमें चाहबे न करे। लेकिन हाँ, जब तू हमार नाहीं हो सकत, हम केहू के ना होए देब तोहे। अगर तू दोबारा केहू के नजर उठाए के देखा ना, तो तोहार नजरिया निकाल लिहा जाए। त तय बा है। हाँ, रानी, ठीक है। रानी, हमें माफ कर दो। ए, भाग, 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 निकाल दे हमारे पैरों में मार मार के दवाई। हमारा काम मेरे बढ़िया हो चुका। हाँ तो भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। अगर आप लोग के हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दिए और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर कर दिए। और हमारे चैनल पर अगर नए दर्शक भैया बहनी हैं तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर लें। और फिर मिलब नई स्टोरी, नई कहानी के साथ। तब तक टाटा, बाय बाय, सी you. हाँ?